हे भइया, जेकर मनसेधू सीधा साधा रहत है, ओकरे घरे ओकरे मेहरारू क इज्जत रच्चो नाहीं रहत। एह बदे कि ओकर आदमी कतौ बोलत ना। जेकर आदमी लड़इ वाला रहत है, एक बात ओकरे मेहरारू क बोलत, तो चार बात बोलत है, ओकरे मेहरारू क पीछे केहू नाहीं लागत। और ओकर मेहरारू हमेशा अच्छी बनी रहत है। और जेकर आदमी नाहीं बोलतेन, ओकर मेहरारू अगर एक्को बात बोल देहेस, तो सब जौन लड़े बिदा उसी तैयारो रहे, ऊपर से मेहरारू बेकारो रहे। हाँ, ओका बतावा जाए कि इनका मेहरारू तो बड़ी हरामी हैं, बड़ी लड़ाका हैं, बहुत झगड़ाऊ हैं। हाँ, तो भइया, ऐसे हर एक घरे में देख हिनौबन केहू केहू बा। अगर दूनों में से एक ही न बोले, तो ओकर कैसे बेड़ा पार होए? ओका मजबूरन बोले के परत है। अगर ओकर आदमी बोलत रहे हर बाते पे सही गलत, हाँ, कबो कबो आदमी सीधा साधा रहते हुए भी घर की हर हालत, हर समस्या, हर परेशानी जानते हुए भी आदमी नाय बोलतेन। कहत हन, "जाए दे, अपने घर हन, अपने परिवार हन, का बोले बोलवाए फायदा, चाहे इनका बोलो, चाहे उनका बोलो, सब आपन है।" लेकिन घरे में कुछ अइसन होत हन, जे आपन समझ के नाय, वो एकदम दुश्मने के नाहीं तोहे निगाह रखी। और तोहरे मेहरारू के हरदम मूड़ी काटे पे लाग रही, चार जने के सामने उनका इज्जत बेइज्जत करे बिदे हरदम लाग रही। तो ऐसे घरे में जेकरे आदमी होए भइया, ओसे थोड़ा दूर रहबा, तबे जिंदगी में सुख और शांति, सुकून मिले। अगर ओकरे साथे रहत है, तो जीवन में जब तक ओकरे साथे रहबा, तोहे शांति से रहे न दे। अगर हमार बात सही होए, कमेंट करके जरूर बतावत जाए।